अरे हे बड़की जिज्जी हे, चलबू नाई पूजवा करे, आ? तू आइ गयो बहिनी, तू आइ गयो। आ ठीक करियो आइ गयो, जदई संगरी चला जाई पूजा करे आज। हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी जान परत है आज संवरे सपर नाई हुइहैं, मने हुआँ भीड़ होइ जाए सुबेरे पूजा करे के। अबहीं निकरी नाई, मने काज निकाय धत उठावत है घर मा। सही कहू बहिनी, ई नाते हम झटपट से काम कइके आपन हम केन चली बड़की जिज्जी हियाँ बलाए ली, तब संगरी चला जा। बड़की जिज्जी, निकरा हो घर में से। अरे आयन बहिनी, आयन दादा, तोहरे सब मारी एकदम उखरुआई दू। अरे हमहू थरिया अरिया सजावत रहन, कहन धई उठाई ली हमहू तब चली। अब तोहरे सबके कौ जने करुवैया आयन, जानत हू हम अक्सरुआ मनई। ए झिनकू बप्पा जनते हो कुछ नाहीं करतीन, थोड़ा दियर होइ गा बहिनी। चलो चलो, मने हम नाहीं चूकब, हमहू चलित है। अरे बड़की जिज्जी, मने सौकियरे चलो, जाना भीड़िया ना लागे, नाहीं भीड़ होइ जाई तो लाइन लगावे परी। और फिर संझा जुनी जनतू हो मेलवो लागी, यह जनी चलो जल चढ़ा लिया जाए, संझा दिना तब मेला चला जाए देखै। हाँ हमार बहिनी, हाँ, मने हमहू सौकेरवा उठेन, आपन कुल काम बूत किहेन है, केन आज महाशिवरात्रि हुए, आपन नहायन धोयन, थरिया अरिया सजावा बागन, तब तोहरे सब आइ गयू। हे हाँ, ओ भैया बहिनी लोग, आपो सबका महाशिवरात्रि का हार्दिक शुभकामनाएं। हाँ बहिनी, आओ चलो, चलो, आओ चली, नाहीं सही में भीड़ होइ जाए, आओ चली। हे बड़की जिज्जी, आज ऐसा सुन सराय नाहीं रहे चाहिए, महाशिवरात्रि हुए, भजन अजन तो गवही के चाहिए आपन। चलो वही मंदिर में गावा जाई, गाय बजाई, तब चढ़ाई वढ़ाई, तब आराम से आवा जाई घरे। अरे हुआ देखो दखिना, मने काहे नाई, साल भर में आवत है महाशिवरात्रि, तब गाना ना गावा जाई, गनवा तो गावे जावा जाई। अरे हे बड़की जिज्जी, चलो वहीं ऐसा रहिया गावत बजावत आपन मंदिर में गावा जाई, चलो। बड़की जिज्जी, मंदिरिया में तो आई गवा गए, और भीड़ ऊड़ तो नाई है। काम करो, थोड़े भजन अजन गाय वाय लिया जा, तब भगवान भोले बाबा का चढ़ावा जा। हाँ, मंदिरिया में तो आई गवा गए। जय हो भोले बाबा, बोलो शंकर भोले बाबा की। जय हो भोले बाबा, जय हो। जय हो भोले बाबा, जय हो। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाही। मेवा मिठाई शिव के मनवो ना भावे, मेवा मिठाई शिव के मनवो ना भावे। भंगिया, भंगिया धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाई। काव दई के शिव के मनाई हो, शिव मानत नाई। क्या बड़की जिज्जी केतना बढ़िया गाना सुनाई है। महाशिवरात्रि आई, सुखों की रात्रि आई, मगन मन डोले रे, कहो बम भोले रे, बबम बम भोले रे, बबम बम भोले रे। भोला हमार हो त्रिशूलवे पे डमरू बान्हे, भोला हमार हो त्रिशूलवे पे डमरू बान्हे। खड़ी बाटी तोहरी दुआरिया केवड़िया खुअला ए भुअला, केवड़िया खुअला ए भुअला। खड़ी बाटी तोहरी दुआरिया केवड़िया खुअला ए भुअला। डम डम डमरू बजवल गजब कई दिहला ए भुअला। ओ डम डम डमरू बजवल गजब कई दिहला ए भुअला, गजब कई दिहला ए भुअला। डम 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 गजब कई दिहला ए भुअला। हे बड़की जिज्जी, इतना भजन होइ गया, बहुत होइ गया रे, भजनिया गावा जाए तब होइ जाई भीड़, और चढ़ाए ना पावा जाई मंदिरिया में, भले आइ गवा गवा। और चलो चढ़ाई लेवा जा, और आपन चला जाई आपन मेला संझा खाए, मेला करे आपन। अरे भजन सुन के बहुत जीव आनंद होइ गया। आज महाशिवरात्रि रहा, आपन आजे सब गाय बजावा जात है और कहाँ के गावत बजावत है। हे अब चलो चढ़ाई दिया जा, और नहीं भीड़ होइ जाए, सही बताइत है। हाँ ओ जिज्जी, चढ़ाई दियो ना, सही में भीड़ होइ जाए भाई, भीड़ देखो तीन चार आई है, हमरे चार जनी है, और चढ़ाई दिया जा और संझा तब चला जाइए आपन मेला वाला करे। एक बार बोला भोले बाबा की जय। जय हो, जय हो, जय हो। जय हो भोले बाबा की जय हो। चलो ललका बहिनी, मने चढ़ाए भवा गए, और चलो अब चले के घरे फटाफट, जान काम बहुत है का निपटाए के, संझा चला जाई आपन मेला करे, मेला देखा जाई, और जलेबी और काव कहतिन समोसा, पेठा और कचालू कुल खावा जाई बढ़िया से। अरे हमार जिज्जी, हमार तो कुल सुन के आपन मुँह में तो हमरे तो पानी आवत है, सही बताइत है। और सही बड़की जिज्जी, अब मेला साल भर में एक दाई करे मिलत है, बढ़िया घूमा जाई, और नीक नीक सामान लेवा जाई, और दबाई कुल मुअमज उअमज जौन हुआ था कुल उहा कुल खावा जाई। एन्हे जब देखा तब खाही खाली पड़ा रहत है। और सही दखिनहा बताइत है, एन्हे जब देखा तब खाही पड़ा रहत है, जानू। और जिज्जी चुप मारे रहती, और नहीं सुनिए तो निरहू मेहरारू जनता हो कितना झगड़ा झगड़ाऊ है, आपन चुप मारे रहो, का करे। अरे हे ललका दखिनहा, चलो ठीक है, आपन चलो, चला जा झटपट से आपन घरे। तो चली था भैया बहिनी, अपन अपने घरे, हमरे वीडियो का लाइक कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो और कमेंट कइ दियो। चैनल का नाम है भैया मंजीता कार्टून चैनल। और आपो सबका हमरे सबके तरफ से महाशिवरात्रि का ढेर सारी बधाई। हाँ भैया, अब मिला जाए कल एक अच्छी वीडियो के साथे, तब से आप सबसे जय भोले बाबा।